कहो, मतलब अपना एको पायो नाहीं ना, हमरे के माया तू आधा आधा बंटवावे। अब भाई बाँटब आधा आधा, एको ना देब, फालतू दिमाग ना खराब कर, ये चला जा यार। अरे यार, तब काहे बिना यार हमका फालतू दौड़वाया? दौड़वाया, तोरे मांगे के सहूर है? हाँ, हाँ। अच्छा, हियाँ आओ एक मिनट। का बा? मारे काहे तू? अरे यार भैया, एक जने हमका दू रहपट मारे रहे हैं। तब? तो आधा बाँट देते ही हुए। एक रहपट तोहका मार दिन। हेलो, का होता है? दाल दरतिया है? अरे केथा मा? हेलो, केथा मा दाल दरतिया है? अरे जाँते में दरा जात कि चकरी में दरा जात दाल? हाँ, एकदम पगलिन तू। पर साल हम चकरी में दरवाए रहे जात ऊ दाल। का बसीचा गौरदुआ? जितने तोहका कहे रहे उर्द सींच दू, मुला तोहरे सब दिमाग में पाथर पड़ा है। काका, 10-20 हो तनी दे दे। अच्छा रुक जा, के बात नहीं का भिखारी। हम कहे पूरा देबे की ना तहा। अरे ना भैया, खर्चा बर्चा ले ही यार। कहो भैया। हाँ। कहा थे तू इहे करत है? हाँ, हम इहे करी थे। रोज हमारा ये बिजनेस है जाता है। अरे तो यार भैया, इतना पैसा पाई जाते है? अरे, हमें कमाई बहुत है, रोज इसे बीसों बीस दइए, तीन चार गाँव में होई ली थे ना। हाँ। तो कमाई मजे खोई जाए। लगभग एक दिन में मान के चला 8-9 हजार कमाई ली थी। 8-9 हजार? हाँ। अरे बाप रे बाप। काका। हाँ भैया। तू हेमू होई ले, हम हेमू होई लेते हैं। अरे यार भैया, कहता सथवे चला जाए, हमहू पैसा पाई जाए। मतलब हमरे साथे साथे रहबे? और का, मान ला तोहका देत रही है तो हमहू के दे दी पैसे। साथे साथे रहबे, दोनों जने के ना देइहैं, समझे कि नाही? हाँ। तू अलग मांगा, हम अलग मांगे, तबे देख, तब ज्यादा घर अटले हुए, समझे कि ना? बतिया हम मान दी तो है। हाँ। मान ला सबको सोच के एक चीजें ना मिले, मान ला केहू गेहूं पाई तो। काका कह दे हम गेहूं ना लेत, पैसा ली थी। अच्छा, कह देबे? हाँ, पैसा ले आओ, सुना? हाँ। जौन पैसे इकट्ठे होई, सब बांटा जाए, बता देती आधा आधा। चलो, ठीक है। हाँ, हेमू हम हेमू जाते। ठीक है, जा। ए घरे मोलिया रहबू खाए बनाई के, खेते बारी में न जाए के कहा, सारा काम चली हमहिन करी। आदमी यही जानवर होइ गया ही हम। बाबू साहब, जय राम। जय राम। का ते भीख दे देते? भीख? हाँ। एक काम कर, गेहूं लाइ दे दे तनी के, भिखारी आया है। ए भैया। का हो? का ते गेहूं जिन देते? का हो? अरे 10-20 रुपया हो दे देते। अरे यार, रुपया तो कब दे हम चली, हैं? कमाए धमाए ना सकते। अरे यार भैया, कमाई धमाई तो का करे, तोहरे लगे अउबे करी हम। मतलब ये एक बिजनेस बनाए ले यार तू। हाँ। अच्छा। इहे करबे करी से। मतलब हियाँ से कमाए धमाए के, मतलब ई सब भीख ऊख मांग के लइके जात है, ओकरे बाद संझा का एक क्वार्टर मार के आराम से होटल पे खाए के सोई जात है। अरे नहीं भैया। तब? एक ठे लड़कियो बा हमरे। हाँ, लड़किया बा त एक काम करा, हमरे पास आए ना, पैसा हम दे ना पाऊ। दे दे भैया, दसे पाँच दे दे बड़कऊ। अरे हइये नाहीं ना यार, तो कहाँ से दे दी भाई? अबे मड़ाई देख परी है यार। अरे तो भैया, मड़इयन से दे दे 10-20 रुपया। यार, जैसे यार तू बोला था, जैसे हम रखे ही मड़ाई, अब ओका लाई है ढूंढ के, कतौ से दे उधार बाढ़ी मांग के। देख ले, कतौ बैग उग में रखे होबे। अब देखा, फालतू ना बोला, बता देते, तू चुम्मा रे निकला हियां से, निकला, मूड ना खराब करा। मेरा उस मूड ऐसे खराब है, चला आया हियां। अब खनवा लाई के दई दिया कर, देखो तो ना जाई खेते, पोलियान बैठी आवी में। ए भैया, भैया। कहो बड़कऊ। के है यार, नींद खराब करता, उठावा था फल। के है तू? अरे भैया, भिखारी है, भीख दे दे हमका। हाँ, यहीं माँगा क्या भिखिया? अरे भैया, भीख मनइन लगे तो माँग जात है, और कहाँ कैसे माँग जाए? हियाँ चला जा, हम कुछ ना देबो, बस समझे कि नहीं? दे दे भैया, कुछ हो तो। कुछ ना बा हमरे पास, समझे कि ना? इतना बढ़िया सोवत रहे, हमारा नींद बेकार कर दिया यार। अरे भैया, जान ला घामे से इथे मटक के मारत ही, दे दे। हम ना देब का, तो यहाँ चला जा ना। 10-20 दे दे बड़कऊ। ज्यादा पगलान है तू, तो समझ में ना आवता है। अरे यार भैया, हमार लड़का उठी भूखे मरता, हम भूखे मारा मरता है। हम ना देब कुछ, समझे कि ना है, चाहे जौन होत होए। नींद खराब करे, मूड खराब होता है हमार। अगर हियाँ रुकबे ना तो और मारब अभी तोका। इतना बढ़िया नींद मारत हम सब बेकार कर देते। पता नहीं कहाँ से आ जाइए सब। आइ गया काका? हाँ भैया, आइ गए। कितना पाया, लावा आधा आधा कै लीन जाए। अरे यार भैया, एक्को पैसा ना पाए हम। काका, अब तू झूठ बोले, पैसा का तो मोन के हमसे बताओ तो एक्को ना पाया है। फालतू ना बोला यार भैया, तोहार कसम हम एक्को पैसा ना पाए ही। तू यार हमार कसम काहे खाता है? तू तो सोचत है हम पेलाई जाई ना। अरे यार भैया, हम आपा कसम खाती, एक्को रुपया नहीं पाए ही कतौ हम। झूठ तो ना बोलता है? नहीं यार, काहे झूठ बोलब? अरे माले झूठ बोले तो जना बाँटे के ना होए, हम अकेल धइली। फिर यार ये फालतू बोलता है, हम झूठ बोलबे तोरे सामने भाई? ना पाए ना? नहीं पाए ही। आ तू कितना पाया? हम तो यार मजे के पाई गए, तोरे माँगे के हमका लगा सहूरे नाहीं ने। का देखते हो, ऐसे देखात नाहीं ने। अरे रहिया, कहा थे भैया? हाँ। तू कहे रहा कि जो अटे, चला साथे मंगवा ले। हाँ। आधा आधा बाँट लीन जाए। हाँ। तो लावा जा, बाँट दे हमका। कहो, मतलब अपना एको पायो नाहीं ना, हमरे के माया तू आधा आधा बँटवावे। अब भाई बाँटब आधा आधा, एको ना दे, फालतू दिमाग ना खराब कर, ये चला जा यार। अरे यार, तब कहे बिना यार हमका फालतू दौड़वाया। दौड़वाया, तोरे माँगे के सहूर है? हाँ, हाँ। अच्छा, हियाँ आओ एक मिनट। का बा? मारे काहे तू? अरे यार भैया, एक जने हमका दू रापट मारे रहे हैं। तब? तो आधा मार देते हुए। एक रापट तोहका मार दे। मतलब एक बाँटे में तेज आ तू, हैं? और का? चलो ठीक है, हम तो ना बाँटब। जा ठीक है।